होलिया में उड़े रे गुलाल श्याम तेरे मंदिर में, रंग अबीर गुलाल उड़ाए, काले काले कान्हा को रंग लगाए, रंग अबीर गुलाल उड़ाए, काले काले कान्हा को रंग लगाए, काले को कर देंगे लाल श्याम तेरे मंदिर में। श्याम तेरे मंदिर में, कन्हूड़ा तेरे मंदिर में, होलिया में उड़े रे गुलाल श्याम तेरे मंदिर में। फागुन की ये ग्यारस का मेला होता है ये बड़ा अलबेला। फागुन की ग्यारस का मेला होता है ये बड़ा अलबेला। हम सब नाचे दे दे ताल श्याम तेरे मंदिर में। होलिया में उड़े रे गुलाल श्याम तेरे मंदिर में। होलिया में उड़े रे गुलाल कन्हूड़ा तेरे मंदिर में। ढोलक चंग मजीरा बाजे, भक्तों की टोली भी नाचे। ढोलक चंग मजीरा बाजे, भक्तों की टोली भी नाचे। मिलके मचाए सब धमाल श्याम तेरे मंदिर में। श्याम तेरे मंदिर में, कन्हूड़ा तेरे मंदिर में, होलिया में उड़े रे गुलाल श्याम तेरे मंदिर में। मोटकी, ए मोटकी, मोटकी, सुनात बाटे? आ बहरवा गोझिया ओझिया बना बा, उ लाग धई दे दुआरे पे। अब होली खेले वाले आवत हइन पानी दाना पिए खातिर। लाग धई दे बनाए हो। हाँ बूढ़ा, लावत हई, अब्बा धई देत हई, बैठी रहा चुपाई मार के, अबहिन बनावते हई। ई बुढ़िया टुढ़िया और बाटे सत्यार, बैठे बैठे वही से पर पर चिल्लावा करत है। मने बताए ला भिन्नहिया से हम जुटी है, अबहिन कुछ बना ना भई, खाली मर मसाला कुल तैयार कई के और ये अबहिन थोड़ा थोड़ा छाने है और एन्ने चिल्लाए शुरू होई गई ही लागे से। ए मम्मी, हमहू दे दे ना, हमरो भूख लाग बाटे, दे दे कुछ खाई लेई। नहीं भाग गयो नानी नहीं के, आज जब देखो तब पहुंची रहत हो, बन जाए तबे लगे देब खाए का। जना एक अच्छी अरे हरदम आया खड़ी होई जाती हो, हमें दे दे खाई ली, हमें दे दे खाई ली। अरे बहिनी, काहे के गुस्सात हऊ? बूढ़ा गुस्सा लड़किया के ऊपर उतारत हऊ, हाँ? ई मेर कहे के चाही, आज तर त्योहार हो, आज गुस्सा नाई करे के चाही। आज के दिन गुस्सा करत हू लड़कियन के ऊपर, आखिर लड़कियन खातिर तो बनत चलत बाटे, केका खातिर बनत बाटे? दूसरे खातिर? लड़किया ना खइहैं? प्यार से समझाई द्या कि हाँ, अबिन भय नाई बा, जवन मांगत हऊ, होई जाई तब दई दियब। कौनो जरूरी बा कि हाँ डांटत हऊ? अरे बड़की जीजी, हमें जान ले बहुत गुस्सा लागत बाटे। एक तो करत करत हम परेशान होई गए यही में, और बूढ़ा ऊपर से पर पर बहरे चिल्लावा करत ही। सत्यार को ना कुछ करे का ना धरे का, खाली बस चिल्लाए कह दियो उन्हें। आजुक दिने नहीं सुतारे बोल पौती कि हाँ आजुक दिने सुतारे बोले। आ जाए द्या बहिनी, कौन बात है, बूढ़ा होबे करे, उनका आदत पड़ी गवा बोले का, तो आज के दिने बदल जाई उनका बोलब चालब, वैसे ना बोलिहैं। कौन मेर कि हाँ, तर त्योहार हो बदल जाए उनका बोली। जब जानत हो 12 मास के उहे हाल बाटे, तो आज के का नवा ई बाटे, बोले द्या बहिनी। और हमरे उनका जौन काम बा तौन करा जाई। आज होली हुए, मेर मेर का पकवान बनावा जाई, खुश रहा जाई। हाँ बड़की जिज्जी, सही कहा थियो। हे बड़की जिज्जी, तब काव काव बनी? अबहिन इहे एतना बना बाटे, गोझिया, गुलगुला, ठोकवा, पूड़ी छनत बाटे, और का सब्जियम का बनी बड़की जिज्जी? ए बहिनी, सब्जियम का बनी? बूढ़ा जौन लाही उहे तो बनी। कोहड़ा के सब्जी कहे है बनावे के, पूड़ी कहे है बनावे के, चावल कहे है बनावे के। हम तो सोचे रहन खीर बनावे के, लेकिन जौन बूढ़ा कह देइहैं उहे तो बनी, और का बनी होली पे? नहीं बड़की जिज्जी, हमरे लोगन खीरिया जरूर बनावा जा, बूढ़े के चुप्पे से बनाई लेवा जाए। हे बड़की अम्मा, तू ही दे दे ना, हमरे भूख लागल बहुत तेजी से। दे दे कुल, मिले हमरे बहरवा खेला, तैने हो जाई बहरवा खेली। दे दे तू खाए का। अरे हमार बहिनी, जा बहरे खेला जा, अब होई जाई तब खाबू। तोहरे खातिर बनावत हई। और नहीं जौन एमन के मन कहे तौन ले ले, खाई ले। अब एमन का तो तू खाबू नहीं, तुहे तो आलू पूड़ी चाही तो आलू पूड़ी कहाँ जुड़ते बनाए है। अब बनावत है तबे ले खाई, अभी नहीं छाने वाला चीज बनत बाटे, ये छाने वाले में से जौन तुहे नीक लागे ले ले। अरे सुअरिया, सुनात नाई बा तोहन के? कब से हम चिल्ला चिल्लाए बलावत हई कि लाग बहरवा धई दे तनका दू चार ठी गोझिया गुलगुला। अब होली खेल खेल सब आवत होई, पानी पी आए, सबके दुआरे मुहारे जाए, सब पी, हमरे हियाँ पइबे नाई करी पानी दाना। यही के सब जनी माई लोगन भिन्नहिया से चूल्हिया में घुसुर घुसुर लगाए रहत ही। कान का भिन्नहिया से। अरे अम्मा, अबिन भय नाई बाटे, अब्बा लइके आवत हई, छान देई गोझियवा, अबिन ये पूड़ी छान जात बाटे, अब्बा छान देई तबे लइके आईब। देख ले बड़की जीजी, देखत हो कितना नीक नीक बलावत ही हमरे लोगन का, सुअरियो, हमरे लोगन सुअर हुए, बताओ, आज त्योहारो के दिन नाई छोड़त ही बूढ़ा। ये चरकात बाटे ना कि ये जौन चुल्हिया में लौनवा लगाए है, ये लड़कड़िया जे छुआई दे वही लागे उनका मुँह जर वरी जाए। गुस्सा हमरे लाग जात है कि आजुक दिने नहीं सोझे उनके मुँह से बोली निकरत बूढ़ा टूढ़ा के। अब बच्ची जाए द्या, एक कान से सुना, एक कान से निकार द्या, ना मन पे ल्या। और चल हमें लोग आपन काम करा जा, जा बहिनी जा, तू बहरे जा खेला, अब जब होइ जाए तो बुलाई लेबा, खाई लिहो, जा खेला। ठीक बाटे बड़की अम्मा, जात हई, लेकिन जल्दी से होइ जाए तब हमें बुलाई लियो, हमरे बहुत जोर से भूख लाग बा, हम उहे खाब। ठीक बा बहिनी, बुलाई लियब, जा, जा खेला। ए, बुरा न मानो, होली है, होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। ट्रिन, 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 ट्रिन। अब बच्ची केकर फोनवा आवत बाटे, बाजत बाटे? हाँ, देखा तो तनी। हाँ बड़की जीजी, उहे देखत हई। हमरे पिंकिया के पापा हुए फोन करत हईन। उठा बच्ची, उठा, उठा, देखी देवर बबुआ का कहत हईन, हमहू तनका सुनी। हेलो, हाँ जी, हैप्पी होली, हैप्पी होली। हैप्पी होली हमार रानी, हैप्पी होली। और सुनावा, का करत हो? कुछ बनाए बनायो कि खाली बस बैठले हो? अरे नाही, कुछ बनाए बनाए नाही है अबहिन, अबहिन है जागेन है, अब जल्दी जल्दी कुछ रूखा सूखा बनाई ली, खाई ली, जाए के बाटे पार्टी में, बॉस पार्टी रखे हैं, वहीं जाए के बाटे ना, तो एक नाते कुछ बनाई बनाई, बस ऐसे थोड़ा नाश्ता पानी बनाई लिया, बे खाए पी के चला जाबे। और सुनाओ, हर सब ठीक बाटे ना? तर तबियत आपन, और भौजी कैसे हई, अम्मा सब कैसे बाटे, घर परिवार? हे जी, सब ठीक ठाक बाटे। एकदम सब ठीक ठाक बा। इहे कुल पकवान बनत बा मेर मेर के, होली हुए आज। होली के दिन जनबे करत हो, बनावत बनावत साँझ होइ जात है, राती क होली खेले के मिलत है। इही के नाते ये कुल बनावत है, हमहू और बड़की जीजी दोनों जनी है, ई बनावत है कुल, गोझिया बनावत है, गुलगुला बनावत है, ठोकवा बनावत है, ऊपर से पनीर के सब्जी बनावत है, छोला के सब्जी बनावत है, पूरी छानत है। इहे कुल मेर मेर के पकवान बनत बाटे। अब हलुआ हलुआ कुल बनी तमाम चीज। होते तो बड़ा नीक लागत, अब हइये नाई है, बलावत रहन है। अब का करी, हमरो मना कहत रहा आवे के, लेकिन तो आए नाई पाएन है। जब हमार बॉस छुट्टिए नाई दीहिन है, कामे का बहुत जोर शोर पे चलत बाटे, और कामे में सब कंपनी में बहुत जने सब घरे चला गए हैं ना, होली का त्योहार हुए, यही मारे हम आए नाई पाएन है। और नाई तो हम आइत, जरूर आइत। अबकी हमहू सोचे रहन आइत तब चलब होली खेले ससुरारी सढ़ुआइनी के साथे, तब लियाए चलित, लेकिन जब छुट्टिए नाई दीन हमार बॉस तो हम कैसे आई? अब तू ही बताई द्या। चला अच्छा, कौनो बात नाई बाटे, अबकी नाई आया, लेकिन अगली साल होली में जरूर से जरूर आया, नाई फिर ठीक नाई खाई, हम तुमसे रिसियाई जाब, हम अकेले चली जाब अपने नैहरे। और इही के नाते हम पहिले में बताई दिया थे, अबकी नाई आ पाए, लेकिन आगे होली के जरूर आया। केहू के बात ना माने, हमें पैसा वैसा नाई चाहिए, हमें तू आई जाबा तो बहुत नीक लागी, होली संगरी खेलब मिलके। हे बहिनी, देवर बबुआ कैसे हैं? हाल चाल ठीक ठाक बा ना? उनका तबियत तबियत ठीक बाटे ना? कुछ बनाइन वनाइन कि नाई गोझिया ओझिया? आज त्योहार हो होली के। भौजी का कहत याटे? देख फोनवा भौजियो से बतियाई ली तनका, आज होली हुए। थोड़े देर बतियाब, ज्यादा नाई बतियाब, काहे कि हमें जाए के बाटे। हमरे बॉस पार्टी रखे हैं ना होली के अथुआ से, तो हमें जल्दी जाए के बाटे, यही मारे। दे दे फोनवा तनकी भौजियो से बतियाई ली तो। अच्छा ठीक बाटे, दियत हई। ए जीजी, हई फोनवा हला लइ ला, बतुआई ला, तुमसे बतुआइहे तोहार देवर बबुआ। हम दियत हई तोहरे भौजी के, ले बतुआई ला। ले पकड़ा जीजी, लइ ला फोनवा। ठीक बाटे, लाओ बतियाई ली देवर बबुआ से। हेलो, हाँ देवर बबुआ, और कैसे हईन? हैप्पी होली भौजी, हैप्पी होली। और भौजी, तबियत तबियत ठीक बाटे ना? हाँ देवर बबुआ, तबियत तबियत तो एकदम ठीक बाटे, बस आपन सुनाए ढारा। होली में इंतजार करत रहन है कि देवर बबुआ अइहैं, होली संगे खेला जाई। और हियाँ छोटकी कहतिया कि नाई अइहैं, तो मन उदास होइ गया, लेकिन कौनो बात नाई बाटे, अबकी होली पे नाई आया देवर बबुआ, अगली साल जरूर आई जाया। नाई हमार छोटकी जौन बा ना, कहतिया रिसियाई जाब, तो तर त्योहार के दिन रिसियाया ना भाई, अबकी अतरी गया तो अगले साल पहिले से टिकट निकाल लिहा। हाँ भौजी, सही कहत हो तू। नाई, अबकी पहिले से टिकट निकाल लियब, कौनो त्योहार आई तो हम पहिले टिकट निकाले रहब, तब आई जाब। अबकी कुल त्योहार अपने घरे मनाइब, अपने भौजी के संगरी, अपने परिवार के संगरी मनाइब अबकी त्योहार। अबकी नाई ऐसन कुछ करब कि हाँ, नाई आइब। चला ठीक बाटे देवर बबुआ, कुछ बनाए बनायो कि नाई बनायो गोझिया गुलगुला उलगुला? हमरे हियाँ तो बनत बाटे, आओ खाई लियो, यही बनावे के नाई परी। अरे भौजी, कहाँ नसीब बा, नसीब में होत तो आई त नाई। हमार बॉस पार्टी रखे हैं, वहीं जाए के तैयारी करत हई, चलती कुछ नाश्ता पानी कइ लेब, ओकरे बाद फटाफट जाए के बाटे जल्दी से ना, काहे कि वहाँ पार्टी में जाब तब तो वही सबका बुलावा आए बाटे। आज हमरे लोगन के बोनस मिली, बोनस। देखो, एक महीना का तनख्वाह बोनस में मिल जात है, अगर रहित है। उ तो हइये बा देवर बबुआ। चला अच्छा ठीक बाटे, जा जल्दी से खाए पी लिया, नाई तो लेट होइ जाई, खाबो पीबो नाई करबो। ठीक बाटे, रखत हई फोन, फिर मिलाया फोन। जा, जा जल्दी चला जा। हाँ भौजी, ठीक बाटे, रखत हई। हे छोटकी, उदास ना हो, अगली साल देवर बबुआ जरूर अइहैं। हमहू से कहिन है कि अगली साल जरूर आइब, तो उदास ना हुआ। आज होली हुआ, होली के आनंद उठावा। पुड़िया जर जात बाटे, ओका ध्यान द्या तू। हाँ बड़की जिज्जी, उदास नाई होत हई, ओहरे ध्यान देत हई, बस सोचत रहन है ऐसे कुछ बात कि आज होली हुए और घरे होतिन तो केतना नीक लागत। नानी लोगन, तोरे लोगन का कब से चिल्लात हई हम, इतनी देर से पकड़ पकड़ बहरवा से चिल्लात हई, लइके आ नहीं पावत हो गोझिया गुलगुला। मने बताओ, हैं, दुइ चार लवंडे आ रहिन, खेल के चला गइन वैसे बहरवा से। हे बूढ़ा रे, टंडा ना, ना जानू कि नाई, जब बना रही तबे ना लइके आई बहरवा। सुबह से हमरो लोगन परेशान है, वहीं से पर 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 कुल बुढ़ियन खानी चिल्लावा करिए। आजुक दिने नाई सोझे मुँहे बोल पउती कि हाँ, आजुक दिने सोझे मुँहे बोल पावे। आज तार त्योहार हुए, तो कम से कम आज के दिने तो ढंग से बोल के बलाई लेवा करा। हाँ, जौन बना रही तौने ना लइके आइब। जब इन कहा कि गोझिया गुलगुला नाई बना बा तो कहाँ से लइके चली आई, धई देई? अरे तो नानी नहीं के जौन बना बा तौने लइके चली आवा। भिन्नैया से हमहू ऐसे परी है, कुछ को आनी धाना पी लेई बहरवा। तो तोरा दुइ जनी यही घुसुर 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 कान का लगाए हो, दुनिया घरे कुल बन चुन के धए उठा बाटे, होली खेला जात बा दुनिया। और इनके सब जनी अबहिन चूल्हिया में बैठी हैं, तो कुछ लइके आवे के नाई चाही बहरवा, जौन बना चुना रहा। हे बूढ़ा, अगर सुतारे बोलाए होती ना, तो शायद लइके चली आए होइत। यही के मारे नाई लइके आए ना, जौन ऐंठ के बोलत हो तू सुबहिया से। मने बताओ, हमें लोग सुअर होई, सुअरिया सुअरिया कहि के बोलावत हो बहरवा से? हाँ? हमें लोग कैसे लइके आई? यही के मारे नाई लइके आए ना, अब लइके जा गज कहे तो न पनिया देब और न लइके आइबे करब। अरे का बताई देई, इनके दुइ जन का तो कब्बो लड़ाई पटाबे नाई करत कि हाँ, कब्बो झगड़ा लड़ाई खतम हुए। जब देखो तब तैनात रहत ही युद्ध करे खातिर हमेशा। एक बात होई नाई कि बस कर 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 लड़े लगिहैं। हम तो यही से परेशान है, दुनिया बदल जाई लेकिन ई सास पतोह नाई बदली। हमार छोटकी तो और बाटे चढ़ लिया था ऊपर है बूढ़ा के, लेकिन तबो बूढ़ा के नाई समझ में आवत कि हाँ, अच्छा समझ में आवे। हे सासू अम्मा, चला, चला बहरवा, अब हम लइके आवत हई बहरवा। गुस्सा ना, यहाँ लड़ाई ना करा, कम से कम आज त्योहार हुए, आज के दिन तो ना लड़त जा तोहरे दुइ जने। चुप होइया छोटकी, तू चुप होइ जा। और चल बैठ पुड़िया छान, अब हम धए आइब ना, गुस्सा जा तोहरे दुइ जने। हे बड़की जिज्जी, बहुत तब से बर्दाश्त करत है, ये बूढ़ा वहीं से पर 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 चिल्लावा करत है। अब तू ही बताए दा तो गुस्सा नाई लागी? मने भिन्नैया से हम खटत है, सब तियार तो है ही नाई कि हाँ सब तियार है, या कहीं नाई सुनकर लइके आए धरन है। तब चिल्लावा करत ही, आए वहाँ से फिर लड़ाई खातिर यहाँ चली आई। तो हम का करी? अरे तो नानी नहीं के बिना कहे तोहरे लोगन के सुनाई नहीं परत कि हाँ बिना कहे सुनाई परल है, एक बहरे कुछ धई देई, खाए पानी पिए दाना पिए के बूढ़ा बैठी है, बस ऐसे प्यासे भूखे मर ढारवा त्योहार हुए तो बोलब नाई तोहरे लोगन का पर अच्छा बा। अच्छा ठीक बाटे, तोहरे लोगन शांत रहा और जा, जा सासू अम्मा जा बहरवा बैठा, अब हम लइके आउते है तोहरे पीछे, चला। ठीक बाटे नानी, नहीं के जात हई। ना नानिन के चौबीसों घंटा बोलही के परत है, हाँ, बोलही के परत है। समझ में नाई आवत कि आज होली हुए तो फगुआ, अब फगुआ खेल के अइहैं, सबके दुआरे दुआरे खेलत इन तला कुछ पानी धाना जौन बना चुना बाटे, कम से कम धई देई, अपन खाए खाए पानी पीहैं, रंग खेलिहैं, ओकरे बाद चला जइहैं। कि इनके सोन का अगोरिहैं नानी लोगन के बनाए हुए तबे लगे आई फगुआ खेले। हे बहिनी लोगन, हे दीदी अम्मा चाची लोगन, तोरे लोगन का देखत जात है? पहिले तो हमरी तरफ से हैप्पी होली और ई बतावत जा कि तोहरे लोगन के काव काव बनत बाटे, उहे हमरो लोगन के बनत बाटे। तो बतावत जाए कमेंट में जरूर कि काव काव बनावत है होली पे नया नया चीज। गोझिया गुलगुला तो ई तो नया होबे करे, लेकिन और ओकरे साथे साथे कौन चीज नया बनावत जात है कमेंट में जरूर बताया। होली में काव कौन पकवान बनाया। यही के साथे लिया था विदाई हमारी तरफ से, ढेर सारी हैप्पी हैप्पी होली। मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए हैप्पी होली।